आई, कहाँ आई हम? यह पनिया म हम नाई आइब वाइब, कहूँ नाई हम आइब। हम तो जाइत है खेते क ओर अपने। ये तोका बेरामी माई धइले हैं। चला जाओ चुपचाप, नाहीं तो पे चपलियावे लागब, बताई दी। मशीनिया बंद होइ गा है, केहू अउतो नाहीं है कि चालू करवाइ ली हम। ए अम्मा, अम्मा, मशीनिया हम चालू करी? ढेर जीव तो हमार जारेउ ना, अब बताइ दीत है हम तुमसे। मने हैंडलिया इतना बड़ा तहीं हस अपने, तो का चालू कर पइबे तैं मशीनिया? पहिले बड़ा तो होइ जा, तब चालू करे मशीन। जा घरा जा, निरहुआ के पापा के बुला ला जा, मशीन चालू कइ दिहिन और अपने चला गए। अब मशीन बंद होइ गए, अब कहाँ हम उन्हें ढूंढे जाई? सझवा का एक शीशी दारू पिए के पैसो ले लिहिन हमसे। मने बताओ, पनिया नाई चलवावे के रहा, तब का करे हमसे दारू के पैसा ले लिहिन? हे अम्मा हे, अब वो बहिरू बाबा जात हैं, वनही से मशीनिया चालू करवाए लियो। हे बाबा हे, सुनो, भैया मशीनिया हमार चालू करवाए दियो तो, चालू कइ दियो तो एक बाजी। काव, काव कहत हिउ, मशीनिया उठवाए दी? अरे हमार बच्चा, बूढ़ आदमी कहत हिउ कि मशीनिया उठवाए दियो, हम कहाँ से उठाए पाइब? सुबेरे सुबेरे मशीन बंद होइ गा है, वैसे मूड खराब है। अई बहिरा बुढ़वा आए के और हमार दिमाग खराब करे है। मने एका हम चालू करे कहित है तो कहत है मशीनिया उठवाए दी। मने बताओ एका। अरे बाबा, मशीनिया उठवावे के नाई है, कहित है चालू कइ दियो, हैंडल मार दियो मशीनिया में। काव, काव कहत हिउ, मोबिल मार दी मशीनिया में? अरे हमार बच्चा, हमें कम बिलगात है, हम नाई मार पाइब। ये तोका देवी माई उठाए लइ जाए। आज बुढ़वा बहिरा लागत है, ज्यादा सुने लाग है, एक नाते ऊंचा सुनत है आज ज्यादा। हे, हे कलुटो, ज्यादा हंसी आवत है? मने बताओ, हम तोका कब्बे से कहित है कि जा निरहुआ के पापा के बुला लाओ, गए? यहीं खड़ा हस कब से, यहीं दांत फारत है, मजा आवत है नहीं? जाइत है, हम जाइत है, जाइत है, बुलाए के लेके आइत है जल्दी से। जाओ बाबा, तू जाओ। काव, आई, कहाँ आई हम? यह पनिया म हम नाई आइब वाइब, कहूँ नाई हम आइब। हम तो जाइत है खेते क ओर अपने। ये तोका बेरामी माई धइले हैं। चला जाओ चुपचाप, नाहीं तो पे चपलियावे लागब, बताई दीत है। अरे हमार दादा, का बताई, पानी चलावत चलावत एकदम से हालत खराब होइ जात है यह ठंडिया में। वो तो शुक्र करो कि निरहुआ के पापा यहरियन से जात रहे, बोरिंगिया हम चालू करवा लिहन जल्दी से सवेरवे के, नाहीं तो अब तक बहुत टाइम होइ जात, अक्को खेत नाहीं हुआ था हमार। भाई सुलगौना, ई बार बार पट्टवो खुलि जात है, जियरा एकदम से कचाई गा है पानी वानी चलावत चलावत। अरे इन्हें बाबू साहब के देखो, जूता पहिर के आए हैं पानी चलावे, बताओ ले हाल, कहत है ठंडी लागत है, जूता पहिर के हम चलब पानी चलावे, बताओ इन्हें, केउ पानी चलावे आवला तो जूता पहिर के आवला? इन्हें बाबूजी से मिलो। अम्मा, अम्मा, पनिया यहरियन उलच दी हम, यहरियन नाई आ है। तोका हम कहत रहन कि थरिया ले ले ऐसे गहिर, वसे पानी ज्यादा उलच जाई। और ई प्लेट लेके ते आ है, ऐसे कितना पानी उलच पाइबे तैं? अपने पापा घतिन तहूँ हमार जियरा जारे रहत है एकदम से। मने बताओ, प्लेटे से पानी कितना उलच पाइबे तैं? चुपचाप जा, वही मेड़िया पे खड़ा होइ जा, नहीं तो हम बहुत मार मारब, बताइ दीत है। और ई जुतवा गंदा होइ जाई तो हम धोइबो नहीं करब तहार। हम पनिया में रहब, हम नाई जाब मेड़िया पे। अच्छा, नाई मनबे तो रहो यही पनिया में, लेकिन तबियत खराब होइ गए ना, तो ई ना कहो कि दवाई अम्मा ले दे, बताइ दीत है हम तुमसे। अरे बड़की दीदी, पानी चलवावे थी। अरे बहिनी, का बताई, गोलुआ के पापा रहते तो ई कुल काम नाई करे के परत हम्मे, तनको भर नाई करे के परत। अब बताओ, सुबेरे सुबेरे पट्टा लेके आयन, बिछायन, और वह निरहुआ के पापा जात रहे तो उनसे बोरिंगिया चालू करवाया हन। राम दे बहिनी, गउँवा से पट्टवा लावत लावत एकदम से हालत खराब होइ गए, इतना गहुर रहा। खेते में पानी वानी चलाइब, ई मर्दन के काम हो, मेहरारू के काम नाई हुए। मेहरारू अकेले अगर पानी चलावे तो बहुत परेशान होइ जाई। अरे बड़की दीदी, हम्मे कहे होते तो हम पट्टवा ले आ होइत, आधा खेतवा तक छोड़ दिए होइत। अरे बहिनी, एक मना हमार कहिस कि लाओ हम बलाइ ली, लेकिन कहन कि घर के काम करत होइहैं, बर्तन वर्तन धोत होइहैं, साफ सफाई करत होइहैं, यही नाते हम नाई बलायन तुहैं। अरे झिनकू बाबू के देखो, जूता पहिर के पानी चलावत है। मने बताओ, केउ जूता पहिर के पानी चलावला खेते में? अरे चाची, जूता पहिर के पानी चलाइब हम ना, तो ठंडी हम्मे नाई लागी, जाने थिउ, नाई लागी ठंडी हम्मे। देखा थी बहिनी, अपने बपवे गा है, अपने बपवा से कम नाई रही, अपने बपवे घतिन रही। देखा थिउ, मने बताओ, जूता पहिर के पानी केउ चलावला? यहरियन कहाँ जात हो बहिनी? कहाँ जात हो खेतवा कोरियन यहरियन सुबेरे सुबेरे? अरे का बताई बड़की दीदी, तोहार खेतवा यह नजदीक है, यही नाते लिलगइया तोहरे खेतवा में नाई आवत हिन। हमार खेतवा उहे जंगलवा किनरवा है, नदिया किनरवा। अब वही कुल लिलगइयन के डेरा है, कुल वहीं आवत हिन। अब पूरा बूटी बूटी कइ दिहिन ही चरि के। अब का बताई, बहुत परेशान होइ गएन, सुबेरे सुबेरे जाए के परला भगावे वन्नन के खेतवा में से। अब बुढ़ऊ हैं, बुढ़ऊ घरे बैठा रहत हैं आराम से, कहत हैं कि हम चली नहीं पाइत है, हमरे गोड़वा में दिक्कत है। अब का करी, हमहीं का आवे के परत है सुबेरे सुबेरे। तब रोज जाए के परत है? हाँ दीदी, हम रोज जाइला वन्नन के हाँके खेतवा में से। अहि रे बहिनी, आज ये पानी ना हम चलाइत तो पतो नहीं चलत कि रोज सुबेरे सुबेरे जाली लिलगाय भगावे। और एक तो ठंडियो इतना पड़त है और रोज सुबेरे सुबेरे जाओ, बड़े कठिनाई काम है बहिनी। अरे दीदी, का बताई, अब खेत देखे ना जाओ तो कुछ पैदवे नहीं होइ पाई लिलगहिया के नाते, एक नाते रोज जाए के परत है। अच्छा ठीक है बहिनी, जाओ देख आओ। अब पट्टवा हमहू दूसरे खेते में लगाई, खेतवा तो होइगा है, होइगा है ना बहिनी, देखो तो। हाँ बड़की दीदी, खेतवा होइगा है, अब दूसर के खेतवा में कटाई दियो पनिया। का बताई बहिनी, बोरिंगिया अगर बंद होइ जाई तो केहू चालू करे वाला नहीं मिली है। कैसो मुश्किल से तो सवेरवा चालू करवाया है ना, अब यह जुनिया तो फिर देखो केहू आई तब चालू करी।